तब का करी जब तोहरे जीजा बीमार हैं, कुकुई कढ़ाए के रुई, आय? धुरकुल्ली तिवारी हुए, हल्का फुल्का आदमी नाई हुए कि हुआँ जइहैं चमेली के तेल लइके तोहरे जीजा के खोपड़ाई ठोकिहैं, ठीक है? जहिया से बस होली में तोहरे रंग लगाए दिन, तहिया से हमार खून खौला है। एका बताए देत है, हम अगोरत रहन कि बस सार मन के दिन आवे। अब हमसे ही बिना मतलब पचरा न गाए ना, अब बस पिकअप लाग जाए, लाठी उठा लेंगे। तू बड़े मतलबी स्वार्थी आदमी है, धर घटिया बताओ, भैंस हराई गए रही, 3 दिन बेचारू आए के भैंस हेरिन, तमाम मदद किहिन तोहार, हम इतना मुहात है, ओकरे बाद वह बीमार पड़ गए तो तू देखत नहीं तैयार हो, तोहरे घटिया ही कौनो ओर नहीं है का बताए देत है। बस यही बतिया तो कष्टवा हमें है, आय? तुहैं काहे के मुहात हवे इतना फाजिल, आय? जब उनकर बियाह होई ग, मेहरारू पाई गे, तब अपने मेहररुआ जाए मुहाए, वो जवन मन कहा तवन करे, वो ठीक मनई है नहीं। अब याद न देवाओ, याद न देवाओ ना, अब पता नहीं का कर डारब हम, कुछ ओकर पता ही नहीं है। धुरकुल्ली तिवारी के अगर पितकोप लाग गया, तो अब बहुत कुछ हो जाएगा, वो तब बीमार है है, तुहूँ के ले चला लेटाई देब कौनो अस्पताल में, यही लगा रे। भैंस हेरुआइन ना, भैंसिया हम्मे बेचे रहे भाई, 30,000 के भैंस 52,000 में बेच लीन हम्मे, मर कही उ दादक मारे रही, इतना दवाई कराइन उनके, न हेरते तब करते का वे, हैं? बाझा रहे अड़बंगे तब आए है वका हेरुआइन है। बात बताओ, दूसरे से लेके आए हुए तब तक आप डणोक लिए तो मरबो करी। चली है कहानी भी याद न दिवाओ हमरे कुछ का बता गई था, नाग सो रहा है वहीं, जगाने का कोशिश नहीं करने का बिल्कुल। जैसा सब रिश्तेदार जात है वैसे हमहू चला जात, देख आई मन है लौट के आवे दियो। एकरे अलावा कौनो चीज कह दिहु तो रामो राम बताई थे कौ किरिया खाए के। अब मारब, बड़ी मार मारब, इतना मार मारती अब कि बोला लायक रही न जाबो। काहे न मार देबो, हम खादी तो खाए हन, हमरे हाफ देही हइये नहीं है, चिरौंजी लाल के दमाद। अबहीं जब तक हम संतोख मारे खा रहे हैं, तब तक जौन मन कहा तौन बोल लियो। नहीं, अब बताए देई था का करब हम। इज्जत से साइकिल उठाओ, बाजारी जाओ, 2 किलो अनार ले लियो, मौसमी ले लियो, कुछ फल फ्रूट लेकर अस्पताले भेंटाए के, उनसे फोन पर हमार बात करवाए तब लौटो तू। एका बता दी, का बिना केहे जब लौटी आयो, तब तोहार तू ही जनबो ओकरे बाद में। अनार लइके चला जाई, मने हमार उमिर बीत गए, अनार हम मुँहमा नाही डारन। अब 150 रुपया किलो अनार वन्हे सार का लइके चला जाई, अताए पंछी कहिया। तब चाहत का हो? बता दे, यही लगा दे, का चाहत ही तैं? आज डराब नाई, बिल्कुल नाई डराब। अब वह होई जौन नाई होए चाही। तू चली जाओ, शकल ना दिखाई दियो हियाँ हमें दोबारा। मने ई मुँह अब मसूरी के दाल, उनका औकात है अनार खाए का, वह धुरकुल्ली तिवारी के रुपया के, हाँ? जितनी मेहनत मुसीबत में हम रुपया कमाई था, तब देश के अंगवा बंगवा जाए खवाई हम। अंगवा बंगवा न बोले उन्हें, हमार जीजा हुआ का बताई देत है तोहें। जबान पर अपने लगाम दियो, मैं खींच गटैया में रतिया दे पापा है। का होई गे धुरकुल्ली भैया? हियाँ खेतवा में का बाजत हव यार तू तिरघत? कहूँ तो छोड़ दियो, खेते बारी में चार ठो मनई आवत जात हैं, काहे जगहसाई करावे में लपटियान हो, एकदम मस्त तू बौरान हो धुरकुल्ली। अरे सोच समझ के काम करो, जाओ घर में चाहे बाजो, चाहे मार पीट, जवन मन कहे तवन करो, खेते बारी में नाई तुहें बाजे चाही भैया। मने देखत हव काका, का कहत है? कहत है इनके जीजा बीमार हुआ, अनार, मिठाई, मौसमी लेके जाओ, चमेली तेल लेके जाई, उनके मूड़े धरी ससुर भूजा छोड़ के। भैंस दे दीन हमें बेवकूफ बनाए के, 20-30 हजार के भैंस 52,000 में बेचिन। दादक मार दिस उनके करिहिये टूटे से बच गए। उन्हें ठग ससुर का जाई हम मिठाई लेके, हैं? बताओ, यह बौरान है सोझे सोझे और कुछ नहीं। अरे तो तुअर साढ़ू हुए भैया, चला जा, तब कहा थे तो कौन बेजाय है? जैसे बीमारी उमारी में हियाँ चला जाए चाही भैया, तबीयत खराब है, अस्पताल में है, जाओ देख आओ एक नाई, अब का बगत जाई जाए से। बप्पा तू मुँह बंद कह रहे हो, बस बताई देते, बिना मतलब का हमें ज्ञान देने की जरूरत नहीं है। अस्पताल से घरे आ जाएंगे तो जैसे सब रिश्तेदार जात है वैसे हमहूँ चला जाऊंगा, देख आऊंगा। ठीक है, वहाँ अस्पताल में जाई, अब कोई बताए दिए 10-5 हजार रुपया हमारा लग जाए। इतनी मेहनत मशक्कत से हम रुपया कमाता हूँ तो ले जाई खर्च करी बिना मतलब के का हम। बप्पा इन्हें समझाए लिहो, मैं आज जो मारे नन है तब भर्ती नहीं है अस्पताल में जाए के। एका बताई देते, बहुत कुछ सुन चुकी है इनके बहुत देर से हम। अब भाई न जानी का हो जाए, तही बताई देते तुमसे हम। नहीं, नहीं, ऐसा है, मार पीट न करो। हमार तो विचार है कि दुगो परानी जाओ, देख आओ तोहरे, ठीक है? तोहार साढ़ू हुए, इनके हुए जीजा, दोनों जाओ, देख आओ भैया। हमें नाई करे के चाही, जौन चार मनई कहे शुरू कर दिए, जानो? जाओ। तोरे सब कहत ह तो चला जाब हम, लेकिन तीरिन लइके न जाब, का बताइ देत हन, समझा जो। अगर हमार रुपया फालतू जगह ही खर्च भय, तब ई जाने रहो कि बवाल लिखा धरा है।